हाँ, चलते हैं भाई, देखी सारेन कहूँगा जो है। उठउबे यार, गिर परे तो। ले यार, तू तो बहुत। इनका दू जने के लाई जात बताई, लाठी न लाए बाटे। अच्छा साहब, ई बतावा, बरसा तहाँ भगवान तो पानी बहावे करे। बारिश के पानी कौन रोक पाया आज तक? उहे साहब, हम रोकब। मेड़ बांध इधर आओ, इधर आओ, बताते हैं, इधर आओ। नहीं साहब, नहीं साहब, ज्यादा खाई। अरे। ए सुरेंद्र भाई, रुका। हाँ प्रेम भाई, का भया? का भा यार, कुछ ना भा यार, कहा तो यार, इतना बड़ा पहाड़ टूट पड़ा हमरे ऊपर, इतना बड़ा दुख के पहाड़ टूट पड़ा, का बताई? कितना बड़ा राजू? यार, तोका मजाक लागत है का? हम सीरियस हो तोसे बतलाते, तोका मजाक लागत है। अच्छा बतावा, का बात है, बताओ। कल यार जानता, हमरे लगे 70 ठे रुपये रही ही। हाँ, तब का भा? हमार यार छोला भटूरा बहुत खाए के मन कहत रहन है। हाँ। जानता है, फिर चला गया यार ढाबा पे। छोला भटूरा खाए के आए भाई, जैसे घरे पहुँचे, जात रहे हाथ गोड़ धोए। हाँ। उतने में बाबू हमरे बोलाए के कहत है, "अरे यार, बगली गाँव में भंडारा है, जाए खाए आवा।" ये जान ले, इतना तेज मूड खराब भा यार, हम सोचे हमार 70 रुपये हो गए और बगली भंडारा है, इस मौका मिलबो ना करे। अरे यार, दुख वाली बात बहुत बड़ी है यार। एक बार तो हम सोचे ना, हाँ। तो ठेका पे चला गए रहे 75 वाली ले, और तोरे पास 70 रही, 5 कम पड़त रही। नाही यार, तू और जो ना मजाक करता है यार। भगवान बरसत है, हमका लागत है आज किचाहिन होई। अरे यार, इतना दिन बाद बरसत है, बरसे देते भाई, तुसे तनिक बरसे ना कि तोहरे से आँखी पे नाचे लागत हन भगवान। आँखी पे ना नाचे लागत हन भगवान, बरसन थे तो ना, तो हमरे दोनों अखिया पे ना ऊ टकलहवा नाचत है और जोन एक टिड्डावा बा, ऊ नाचत है। अब तहां दू जने तो यार, जनता यहाँ बचपने से चली चला है। जब सारेन का कहब कि जोन आटे 10 टाली माटी गिरवाए ला, दुआर तो है बराबर हो गया, हमरे पानी ना आवे, तो जोन आटे पानी आए जरूरत बता, सारेन पिचाली है ना, पार्सन तापी है। नहीं, बात तो सही कहा था यार, सिर्फ दू टाली की बात यह है, लेकिन माटी डलवा ना पावता ना, तुहीं डलवावता ना, नहीं ऐसा करते तुहीं अपने पैसे के डलवा देते यार। अरे पागल है का यार? इहाँ जेबे में देखत है 10 रुपया ना रहत, कबो कबो गुटखा खाए, तू कहा था माटी डलवावे के बात करता है। तब का किचाइन किचाइन करे, किचाइन होबे करे। किचाइन होबे करे, आज जाते ये देखा अगर हो जाए ना, दोनों जने तोड़ के हम शांत हो जाए फिर। देखे ना, तो अनुपम बहुत पहचाना हुआ है और मारपीट करे जिन, ओसे बच के रहे। हम तो कहते तू चला चलते ज्यादा सही रहते यार सथवा में। नहीं भैया, हम दूसरे के झगड़ा में ना जाबे भाई। ठीक है, डरपोक ऐसे तू हइये वहाँ का हो जाबे हमरे साथे। एक बात बताई? का? सब कुछ कह दे, लेकिन डरपोक हमका जिन कहे। हाँ, चला फिर हमरे साथे दम हो तो। अब दम वाली बात कह दे, चला, देखी का कह लेते, चला। देखा था सुरेंद्र भाई, ये सारेन के नाटक ना नीक लगे। देखा था हमरे कही सब माटी बह बह सब ये नहीं कहती जाती है। नहीं, कहा तो सही है यार, बहुत किच किच हुई है। अब इनका सारेन का लतियाई न त का करी, तू बतावा। नहीं, बात तो सही कहा था यार, ई रास्ता अटे कौनो। और का यार, यही कहीं हमका जाए आवे के होत है, इनके सारेन के का बताई, जान लेन। नाटक ये रात माटी गिरवाइए ना। तो यार, एकरे खातिर कुछ करा, प्रधान उधान के ना बुलाए का? प्रधान का बुलाई थी यार, कहीं अब तक रोड पास कर दे, बस पास कर दे, पास ना करता कब। कुछ अपने करा और का करबे? हाँ, चलते हैं भाई, देखी सारेन कहूँगा जो है। उठाउबे यार, गिर पड़े तो। ले यार, तू तो और कुछ संभल ही ना पावत है, बतावत है, का मरबे तू, यही सहूरे। ये यार, देख ले, सड़क के गिर पड़े कि नहीं, कपड़ा खराब हो गया कि नहीं? यार, कपड़ा तो खराब हो गया। घरे जाब, चार गारी मेहरारुओ दे भाई, जो ना ते, उ धोवे को तो भाई चार बात सुनाई। तो का कुछ करा, कहाँ मिलिहैं अनुपम, बताओ तो। घरे चलते हैं भाई, सारेन के देखा आज हम ठिकाई ना। अब चला। अरे टकलाही टंडाही, बहरे निकर, दूनो मिनट बताई तोहका सबका। निकर बहरे। अरे कौन बा कुत्ते भौंकता? का हो तो गाँव देख रहा है, काहे कि नहीं? का बा, का बा? ई रास्ता अटे कौनो? और का रास्ता रहे तो और का बा? पहले हम सड़क के गिर पड़े, हमारा कपड़ा के धोए, ई बतावा। हाँ, तो तोहार मेहरारू धोए ना। हाँ, मेहरारू धोए, जौन आटे चार बात हम सुनी चली। ए पर माटी ना गिरा पर। पहले बताओ तो काम का काहे मारे है? ई बताओ, ए पर काहे माटी ना गिरवावता, रास्ता खड़ा बनवावता है? तो गंजू तो माटी डलवा ले ना। का भाव, का भाव? मारता है ई फोकट में। काहे मारे हैं? ए, हाथ नहीं लगा ना, मार बहिन। ए, हाँ, तू क्या है? इनका बतावा हो के? के है ने? ज्यादा ना बोला, ढेर नहीं तो भाई मारम ना, 1.5 फुट का हो जावे, बता भाई, दे। हींच दे वो चश्मा तश्मा जाके गिरे हुए तोहरे दुआरे भाई। हाँ, जौन तो टकला है ना, बाहर जाम जे इतना मार देब तोहका भाई। ए, देखा, इनका देख ले। सहूलियत से बात करा पहले। सहूलियत का, कौन सहूलियत दिखाई तू, हाँ? ए। सहूलियत दिखाई, भाग, भाग। अरे रुका रहा, तू सब गड़बड़ाता, रुकत बताइए। ये के हैं जो लिया चली आया इनका? ए, ए, रुक, पहले सुना बात। छोड़, छोड़, छोड़। अरे, ए, ज्यादा बन, ज्यादा बनबे। उठ। रुक जा, ऐसना मानत जाबे सब ये शरीर लगा 100 नंबर तो, ऐसना मानी है। मोबाइल ले आवे कौनो। बुलाए ले, देख ले। ले है। हमरे दुआरे चढ़ के आई है, गुंडई दिखावे। रुका रहा भाई, ठंडाई जावे तू, जौन टक्कल बा ना, एको बार न बचे। अब आई ठंडवाओ तो दू जने का। बात खावे भरा बा, इनकी सबको कुछ ना फोन लगाओ, फोन लगाओ, बहुत लगा ले, बहुत ज्यादा बरत है। हेलो, हाँ साहेब नमस्ते। और साहेब भले है? हाँ, उ कहत है साहेब, जौन आटे हमार झगड़ा होइ गया है। साहेब, हम प्रेम वर्मा बोलत है तिगुड़ी से। हाँ, हाँ साहेब, चला आवते तो कुछ ना साहेब, ये जौन बारिश के पानी के वजह से भा, तनिक चला हमें देखने तो। हाँ, ठीक है साहेब। नाम प्रेम बा, लक्षण एको ना बा प्रेम के। चला ठीक है, चलते बैठे, बुलाए ला। हाँ, बैठा। हमहू बताओ ना कि गुंडा लिया है क्या यहाँ, हमरे दुआरे झगड़ा बैठा। हाँ, सब सीख हाँ, बैठा ही। अब भाई मारब तुरंत है। अरे बैठबे यार तू सब। हाँ। वो कहते बीड़ी लेवा, बीड़ी चलाओ, पी जाए तो बताई। ये बीड़ी पिए, पुलिसो बुलाया बे, बीड़ी पियाई तो कहाँ? अरे पिया दे यार, आप अब घर अरे अपने तोरे खिलाफ बोलाए बा यार। देखा, हम कहते लड़ाई झगड़ा अपनी जगह है, तो यारी समझ ले अपनी जगह का करे पुलिस बोलाया भाई तू? पहले लाओ, जा यार तू पानी ले आ, पानी पिए जा, बताई, गर्मी छूट गई यार। घरे पानी ना आवे। अरे भगवान, इतना बरसन तोरे पानी ना बा। दुश्मन के कुछ जिन दे, पानी अब जात बा। चला ठीक है, आवे दे साहब का बताई तो काम। ज्यादा हे भाई, हे। भर पी लेवा। तू दोस्ती निभाओ, हम जात है हियाँ से फिर। बस साथ छोड़ देबे तू अब। खड़ा रहा, पुलिस बुलाए हैं, रुक जा, तो दिखा दिए ना। अरे भाई, देखा तो ये दोस्ती निभाओ। लिया क्या है आप? थोड़ा खड़ा रहा। ना यार, हम तो कहते तू जा, इनके दू जने के ताई हम अकेले काफी है, जा। हाँ भाई, तो दोस्ती निभावा। हाँ, जा। चला ठीक है, आवत होइए साहेब, अब तो का सब। क्या? कौन फोन किया था यहाँ से? साहेब, हम कह रहे हैं। क्या मामला है? साहेब, इनके दू जने के दुआरे पानी हमरे दुआरे जाके हमारा घर देख ले, बूड़ गया है, वो मछली पालन हो गया है। चलो, पहले मामला दिखाओ, कहाँ का है? साहेब, हम तो कहते हैं, निपट ला, घरे रहा जा जाए क्या? अरे यार, जितना बोले उतना सुनो बस। साहेब, ऊपर से हमरे घरे चढ़ के आए गुंडा लग दी उठी मारे बिना। ये घर किसका है? हमारा है। क्यों, बहुत ज्यादा अकड़ हो गई है? नहीं साहेब, अकड़ ना भवा। एक आदमी और लिया क्या, भाग गया। तो जाने क्यों दिए? अरे तो जबरदस्ती भागत का करी? कहीं साहेब आवत हाँ फोन के, वो कहने भाग लेते, भगा देते हैं उनका, देखा गुंडा। साहब, बतला साहेब से। बतला तो है। गुंडई करोगे ना तो इतना लठ मारूंगा ना, सारी गुंडई है, गायब हो जाएगी। हाँ साहब, इनका दू जने के लई जात बताई, लाठी न लाए बात। अच्छा साहब, ई बताओ, बरसात हाँ भगवान तो पानी बहावे करे। बारिश के पानी कौन रोक पाया आज तक? उहे साहब। साहब, हम रोकब। इधर, इधर आओ, इधर आओ, बताते हैं, इधर आओ। अरे साहब, नहीं जाए, ज्यादा खाई दे। अरे हियाँ उहे सुन ले साहब। हाँ, सुनत है। आवा इधर आओ। हाँ, का बा? बताओ साहब, बारिश पानी रोकत है? नहीं, बारिश का पानी कोई नहीं रोक सकता है, ठीक है? जिधर से जाएगा वो जाएगा। हाँ साहब, घर है, बोर देना हम आए। अरे तो आगे काट देना यार, आगे जाए। तोहरी खान हम पिचाली ना आए हम। ए, शांत, पहले ये बता, इनके घर पर क्या करने आया था? तो ना साहब, हमारे समझौता करे, मारे पीटे लागेन, देख ले साहब या। साहब, अपने दू जने गुंडा लिया के रहन, अपने मारत रहन पहले। पहले तुम घूमो पीछे। देखो। तुम्हारी तो नहीं लगी। हम बाद में, ये छोटे भाई को देखो कैसे मारे हैं गिरा गिरा के, देखो। ये तो अभी नहा के आया है यार। नहा के नहीं, इसको घर आया वहीं पानी में। साहब, पहले आँख में गिर के आ रहे ने। नाही साहेब, नहीं, दू जने मिल के मारे यहाँ का। साहब, रास्ता गिर के आदमी तो जानता, पानी बरसा बरसा रख के गिरवे करिए आदमी। हाँ, हाँ, समझ रहे हैं। साहेब। तो समझ रहे हैं। साहेब, साहेब, ये बहुत कलाकार है, ऐसे जिन समझाए का, ये चेहटा अपने आप जान के लगाए बा, फंसावा भी ना हमका। नाही साहेब, देख ले, मारे यहाँ या करिया हो गया है कि नहीं? साहेब का तो दिखाता है करिया। अरे शांत रहो, हम हैं ना देखने के लिए, तो क्यों लिबिर लिबिर कर रहे हो? ठीक है साहब, देख ले। अब देख ले का साहब के बहुत ज्यादा अकड़ हो गई तुम। साहब के देखा गोल्ला फोड़ ली बा का, इनके मेहरारू मारे यार। का बोले? कुछ ना साहब, कुछ नहीं। फालतू नहीं, आराम से बोल रहे हैं तो ये मत समझना। हम तो कहते साहब, इनका दू जने के लइया बंद कर दे और उसको पानी हम रोक ले मेड़ बांध के। सब लोग चलो थाने, चलो। हम चली साहब? सब लोग चलो। हम तो कहत रहे जाई घरे नहा धो के बढ़िया आई तब आई। अभी? चलत ही साहब, चलत ही, गुस्सा ना, चलत ही। चलो, चलो थाने चलो, चलो तुम भी चलो। एक ही भाई जाएंगे, एक उनके जा रहे, एक हम जाएंगे, दोनों थोड़ी जाएंगे। असल में साहब गोरू है ना। हाँ, गोरू है। चल तू चल तो बताते हैं।